ए बुढ़ौना हैजा काटा, पता नाहीं कान कहाँ चला गवा, हम का बताई दादा। अरे मोरी मैया, हमें इतना टेंशन है कि हम कहाँ चली जाई। कहूँ बूड़ धस मरी कि तब दहिजरा पूती, बियाह का दिन आए के बिहाने बियाह हुए, जेवर के पैसा नाहीं है एको कि हाँ जेवरे के पैसा हुए। करी तो हम का करी रे दादा, कवन हम काम करी कि हम जेवरिया होई जाए, हम पतोहिया के दे दी, हमारी इज्जतिया बनी जाए। ई दहिजरा पूत के भगवती माई लेके चली, एकर खटिया निकरे, एकर दुनिया मार निकरे, एकर पचहा निकरे, चला जाए चार के काने। एकर भगवती माई धरे कहीं राम रुपयवा लेके अइबे, रुपयवा लेके अइबे, मांगे दाई तो मांग लिस, गाड़ी घोड़ा चैन अंगूठी सीकर कुली है, एकर भगवती माई लेके चली जाए। और दिए के एकरे पहचान कुछ नहीं है। बताओ लिहाज हम का करी दादा। अरे मोरी मैया, हम करी तो का करी, हमारे टेंशन के हम मरी जाइत बाटे दादा, हम मुँह देखावे लायक नाहीं रही जाबे, का करी हम? का भई अम्मा, का तू बरबराती हो बैठी कहिया? बिहाने बियाह बाटे, चार ठऊ मेहरारू आए बाटी, बैठी बाटी अंदर ही, और चार ठू मनई आए बाटे, आज बढारा हुए, तो बढारा चलो करो ना, ई का बरबराती हो? बपो पता नहीं कान कहाँ गायब है, वने कोनो हुआ चेत है ये नाहीं बाटे। अरे हमार बहिनी, हम का बताई, हमें मारे टेंशनवा के मारे ढारत है। आज भतवनिया हुए, बिहाने बियाहवा हुए, जेवरिया एक्कौ नाई है, एक्कौ जेवर नाई है। बताओ का दे दियब हम, कवन चीज दे दियब? उनका दहिजरू पुतऊ का आँखी दे दियब कि दांत दे दियब हमार बहिनी? बताओ कवन चीज हम दियब? वह तो टेंशनवा हमें खाए लियत बाटे। अब आ चली बढारा करे, वो दहिजरू पुतऊ पता नहीं कान कहाँ फरार है, कहाँ लुकान बैठा बाटे। अरे अम्मा, अब का बताई, हमरहू सब वह लायक नाई बाटी। भगवान उतना नाई दे, करी तो का करी, चीजियो गहना एक्कौ नाई है हमरे बस, जवन है तवन पहिरे बाटी। का बताई अम्मा, हमरो बड़ा टेंशन है। देखो बड़का के लगे हुए तो वह दई के कई लियो। अरे हमार बहिनी, बड़की के लगा उतना चीजिया नाई बाटे। पथरिया जब रहा ओकरे तो बेच के यहाँ कुछ चीजिया ओकर ऑपरेशन भई रहा, एको चीज नाई बचा, चानी के दो तीन चीज बचा हुई, और काने के ठुट्टा बाटे, बाकी ओकरे कौनो चीज नाई बाटे। का करी हम, हमरहू कौनो चीजिया नाई, दहिजरा पुतवा बेच ढार स्कूल का भगवती माई जाने, बेच कहो कान कहाँ कहाँ रहा, शेयर मार्केट में लगाए बाटी, कहूँ शेयर मार्केट में लगाए रहा, 1 रुपया नाई हमार बहिनी वापस कइके हमें दिहिसी। अरे अम्मा, चलो पंडित बाबा बैठा बाटे बढारा के लिए, तू यहर गायब बाटू, बप्पा वहर गायब बाटे, बप्पा के पता ही लता नाई बाटे। अरे हमार बच्चा, हम का बताई, का हम बताई, का करी, का न करी, एको चीज का व्यवस्था नाई है, का दई जाई बताओ। ई बढारवा चल के करी थे, लेकिन चीजिया का दई जाई? तोहार बप्पा है ना, भगवती मोई धरो, इनका खटिया निकरे, यस बझाइन, यस बझाइन कि का बताई। उतना खेतो बारी तो नाई है कि हाँ गिरो फिरो धई दियई, जेवरियो गहना नाई है कि हम दई देई पतोहिया कहिया, का दई दियई। अम्मा, तू काहे इतना परेशान बाटियो? जेवर नाई है, जेवर नाई है, जेवर नाई है। तू टेंशन लियो ना जानी कि नहीं, हमार जवन जेवर बाटे हम पाई अपने ससुरारी, उ जेवर दई के और बियाह लियो के, जानियो। और जब बाहर से अइहैं भौजाई तो हमें जेवर उठाए दे दियो, तोहरो सबका इज्जत पानी बचा रह जाई और हमरो बचा रह जाई। अरे बच्चा, ऐसन कैसे होई सकत बाटे? तोहार जेवरिया हम उठाए को नहीं दे दिया, बिहान के अगर पहुनवा पूछे, या घर वाले पूछे तो तू कवन जवाब देबो? अरे अम्मा, परेशान ना हो, साल खान क्यों नहीं पूछिए उछिए, जानो, जेवर गहना कहूँ रोज का पहिरे वाला चीज हुआ था, क्यों नहीं जान पइहैं। और यहाँ जब भौजी ही तो तुम उठा के दे देबू जेवरिया, और ओकरे बाद भौजी के यहाँ धीरे धीरे बनवावा के हो जेवर। अरे हमार बिटिया रानी, जुग जुग जियो हमार बच्चा, दूधन नहाओ पूतन फलो, भगवान तुम्हें ढेर सारा रुपया पैसा दिए, आगे बढ़ो हमार बच्चा, और ऐसे ही तुम्हें सद्बुद्धि दिए रहे माता रानी। अरे दादा, अब ये टेंशन जाए थोड़े दूर है। ठीक है बिटिया, तो हम चली सब ढारा ढारा करी तो तू लेके आओ जेवर और डाल वाल पर सजाओ। धोती कपड़ा पहनो से मिर्गी हवा से चला जाओ, ले आओ, लेके आओ मिर्गी हवा। पता नहीं कान कहाँ बप्पा गायब बाटे। बप्पा ना ये पंडित बाबा का 10 मिनट होई गए आए, कहा थे, "बुलाओ भाई, बुलाओ भाई, बुलाओ भाई, अंदर से यहाँ आवे बैठे बढारा करें, तू यहाँ अंदर बैठी हो, बप्पा बहिरे गायब बाटे।" अरे नाही भाई, हम गायब नाही रहन, हम वही भूसैलवा वाले घर में हल्के बैठा रहन, का करी? जब जेवर गहना पैसा नाही रहा, तो वहीं हल्के बैठा रहन, दाँव पाई तो निकल जाई कहूँ, लेकिन दाँव नाही पायन। जाओ बप्पा, तुहे का कहे, तू बहुते खराब बाटे, नाही रहा पैसा कौड़ी, नाही व्यवस्था होई पावा, तो तू चूतिया का करे इतना दिन से बनावत रहो? तुहे पहले बताए दे चाहे कि व्यवस्था नाही होई पावा बाटे, कुछ इंतजाम करतीन। अरे तो पैसा बताई दी वही लागे, जियरा कहाँ तक जाती कि रहती, हम सोचा नहीं मौके बताई वही लागे। नाही तो बहुत बढ़िया काम किहो बप्पा, बहुत बढ़िया काम किहो, आरती उतारे लायक काम किहो बाटे, जानो कि नाही? हाँ, आज वहाँ बच्ची के जेवर ना हुआ थी तो का अपन दतवा दे के तू करते हो बियाह? कौन चीज के दे के करते हो? तनको तोहरे अकिल बुद्धि है नाही, पता नहीं कहाँ कहाँ से शुरू है कि तू रह गए एकदम बौरहा। देखत है जा काके कहिया देखत है, ऐसे हमार बच्ची गन्ना वन्ना जब बिकत है, 2-4 हजार ये खर्चा कैले है, गेहूं धान ले जइहा बेचे, 200-400-500 खर्चा कैले है वहाँ। ठीक है, पता नहीं कौन कौन है घटनी घटा रहत बाटे। भाई, हमें बोलो ना, नहीं हम भाग लियो घर से हियाँ। एक बात जान लियो, अगर बियाह ना हुआ तो ना, तो आजे हम तुम्हें घर से भगाई तो आजे, लेकिन हमार बहुत बड़ी मजबूरी है, जानियो, काहे से बढ़ारा करे का है, और बिहान बियाह जाए के बाटे। अच्छा अम्मा, अब चुपाई मारो, चुपाई मारो, चार ठई नाक बात आए बाटी दुआरे बैठा है, गाँव गढ़ी का चार ठई मनई बाटे ही, का सोचिहैं, का सोचिहैं बताओ, के वहाँ से आए, कहत है पुरैना का अम्मा कहाँ गई, के वहाँ से आए, कहत है पुरैना का अम्मा कहाँ गई, ना पुरैना के अम्मा के पता है, ना पुरैना के बप्पा के पता है, और पुरैना बेचारा पता नहीं कान कहाँ बाटे, उहो हरदी वर्दी लगाए घूमत है। लेकिन एक बात जानी लियो अम्मा, तुहू से बताइत हौ, बप्पौ से कहित बाटे हम, और भौजी से, दीदी से, सबसे कहित बाटे कि हमरे घर के मनई कानो कानी बात जानी न पावे। हाँ, और ना हमरे सिलमी के पापा जानी पावे। अरे जाओ बच्ची, जिंदगी में सुनो कौनो बात तो वही लागे कहो, हम तो कबो नाव जिगर चर्चा नहीं लेबै। अब देखो बच्ची, मौके पे काम होइ जाए, ठीक है, बाद में जानी के का करिहैं, का करिहैं, जब जेवर गहना फिर वापस कइ दिया जाई तोहरे पाँव कहिया, तब का करिहैं जान कहिया। हाँ भौजी, उहे कहित है, साल भर तक जब तक उनके गवन ना आए जाए और जेवर गहना ना मिल जाए हमरे हाथे महिया, तब तक केहू जानी ना पावे हमार भौजी। मने जाबो, हथवा गोड़वा धोए के अइबो, एक लोटा नहाबो कि नाई नहाबो? कलिए से उहे कपड़ा पहिने घूमत बाट्यो। जाओ फट से नहा के आओ, गमछा उमछा धोती ओती पहिर के जानियो। अब बैठो, बढ़ारा करे के बाटे। हम नहायन धोयन जानियो, नहाए धोए के तब हम भुसैला घर में हाल के बैठन नहा। सोचन ना कहूँ से व्यवस्था होइ जाई तो पट से निकल लियब और बैठ लियब वहीं बढ़ारा महिया। ऊ कलिया कपड़ा पहिन लिहन, नाई मिलत रहा कपड़वा। तो हम केन के जाए अंदर में, कहूँ पकड़ जाई तो वो चार ठू बात तू दियो। हमेशा तू बोलते तो रहत हो, हमार दिमकवा तो तू आधा चाटेन रहत हो, तो हम काम काव करियो, रुपया काव कमाई? देखियो बहिनी लोग, देखियो, सुनियो, सुन लियो ये है, सुन लियो इनके हरकतबाजी, इनके कलाकारी। तोहरे सब हमें डांटत हो, हरदम बोलत हो कि अम्मा तू ही चुपाई मारे रहो, अम्मा तू ही चुपाई मारे रहो। हम यही के मारा नाई बोलित है, यही के मारा हम नाई बोलित है। अच्छा अम्मा, चार ठू मनई आहे, फिर कहित बाटे, चार ठू मनई आहे, नीके नीके बियाह गवन निपट जाए, ओकरे बाद आपन फौजदारी कइ लिहो सब, सबके सब मिलके लड़ाई झगड़ा फौजदारी कुल कइ लिहो। चलो हे अम्मा, चलो, चलो। अरे गाओ रे बच्ची, गाओ ई। दादा, दुई बिटिया हम बियाह लिहन, दुई पतोहा वाला आयन। हमार जीव अब नहीं चैन तो होई गए। गाओ रे बड़की, गाओ, कुछ गाओ, छुनुन मुनुन गाओ ई। ए बच्ची, ए बड़की बच्ची, गाओ दोनों जनी। अरे अम्मा, काहे न गाई दादा, हमार देवरानी हम्मे मिल गई। हम ऊना काटा दूना हई, मारे खुशी के फूले नाई समाइत बाटे। अब तो हम चुप मारे बैठी रहब, हमार देवरानी छुनुन मुनुन कई कई हम्मे खवाई। अरे बड़की भौजी, तोहार देवरानी आई गई है तो काहे न भाई छुनुन मुनुन कई के खवाई, लेकिन एकाध पसाढ़ा गावो। बनी धीरे धीरे आना ससुराल गलिया, बनी धीरे धीरे आना ससुराल गलिया, अपने पापा जी से बोले लू कड़क बोलिया, हो अपने पापा जी से बोले लू कड़क बोलिया, बनी ससुर जी से बोला ना मधुर बोलिया, बनी धीरे धीरे आना ससुराल गलिया। हो भाभी, धीरे धीरे आना ससुराल गलिया, हो भाभी, धीरे धीरे आना ससुराल गलिया, अपने बहना जी से बोला ना कड़क बोलिया, हो अपने ननदी जी से बोला ना मधुरा बोलिया, हो भाभी धीरे धीरे आना ससुराल गलिया। अरे सोने के थरिया में जेवना परोस्यो, हाँ, सोने के थरिया में जेवना परोस्यो। अरे जेवना न जियवे सखी बाँसे कई कोइनिया, लाचकात आए दुलहे लई कई दुलहिनिया, लाचकात आए दुलहे लई कई दुलहिनिया, लई कई दुलहिनिया हो लई कई दुलहिनिया, लाचकात आए दुलहे लई कई दुलहिनिया। लागत है अम्मा आज गवाए गवाए हमरे पाँव का मार ढरी है का? जल्दी जल्दी परछम अम्मा, हमरहू सबके गोड़ वोड़ पिराए लागत है, जानी कि नाई? आज चार दिन से लगातार हमरे सब गाई से बड़की भौजी, और तू भल जाए के हुआँ सोए के बहाना फुफुआती हो। हे आय अम्मा, अब लइके चलो, अब गाना वाना न गाए पावा जाई, बहुत गाना गावा गे जानियो, हमरहू पाँव काम करत करत थकी गयन बाटे। हाँ, कम से कम 20-25 मनई खाना रोज बनावे के रहत है। आ जाओ भौजी, हम गावत गावत गटई बैठी गए हैं। चार ठो मेहरारू गाँव के बोलाए लाओ, टकर टकर मुँह ताकत ही, न गावे न बजावे। अपने कढ़ाओ, अपने पुरवाओ, बैठे बैठे आऊ हैं, ओकरे बाद कहिए बच्ची चलित बाटे। देखब भतार काटो लोग के हमहू जाब गावे, हमहू नाई गाई बाई, पान मसाला तमाकू रोज मांगब। अरे बच्ची, एक ठो और गावो, एक ठो गावो हो। ए भौजी, ए, आज कम से कम 10 दिन से हमरही सब मोर्चा संभारे हई जानिउ। गावे बजावे म, चूल्हा चक्की छोड़े महिया, और ओकरे बाद काम करे म, खाना पानी सबका खवाई पियाई कुल हमरही सब करित बाटे। और तू हुआँ लड़िका के बहाना जात हू अंदर फुफुआत हौ। हाँ, तीन दफा जगा के लेके आए न कलिया। अरे हमार बच्ची का करी, इतना थकी जाइत है, इतना थकी जाइत है, एक तो हमार देहिया वजन बाटे, ठीक है, कौनो काम करत महिया हम बहुत थकी जाइत है। अरे बूढ़ा हमार वो दौराइन रहत रही, यही मारा हल्का देवरान के हमारी आ है, के हमार देवरान कुल संभारी लेई। हाँ, इहे मनगट्ठू गांठे रहो, इहे मनगट्ठू गांठे रहो। अरे मम्मी यार, अगर तोहार रसम वसम पूरा होइ गवा हुए ना, तो हमें चला जाओ, हम 10 मिनट आराम कइ ली। जानो काहे से तोहार बहुभोज का प्रोग्राम बाटे, तो हमें रात भर दौड़ही के परी। हाँ, और वहू हमें सब रतिया भर जगाई ना, पानी छोड़ छोड़ हमरे मुँह पहिया। जानो वहू हमें सोवे नाहीं दीन केहू। अरे भैया रुकी जा, तता और बहुत खराब बाटे। हैं, अबहीं ले चलब देवथाने, वहाँ खिचड़ी उचड़ी खवावे बाटे, रसिया खवइहैं तोहार भौजी। जानो, ओकरे बाद तब छुट्टी कहूँ पइबो तू। भाई हमार देवरनिया बहुत चंचल देखात ही, और हमार देवरनिया जीती रसम महिया जुआ के। कुछ दिन बाद। ए छोटकी, अरे ला आओ रे, खाना होई गवा तो दे दे, दुई रोटी हम खाई लेई। हमारे वैसन गटइन खरास हुआ था, खांसी आवत बाटे। तोहरे पाँव का आदत है, सुबेरे तो 12-1 बजे बनइबो और राती में तो 12-1 बजे बनइबो। तो सुबेरे 7 घड़ी बस सोइबो, फुफुआबो। ई नाई है कि हाँ सौकेरे उठी जाओ, सबेरे बनाई लियो जल्दी खाना। ओ हाल के हुआ दादा, फोन पाती कई दिए यही बिचहरा में। हाँ बच्ची तू, हाँ बोला बच्ची बोला, का हाल चाल बाटे? हाँ अम्मा, हमही वही हाल चाल सब बहुत बढ़िया है अम्मा। बात ये ऐसन रहा ना कि हमरे नंदी के देवरे के बियाह बाटे। हमार नंदी बहुत जबरदस्ती करती हैं कि नाई भौजी तुहें आवे के, भौजी तुहें आवे का है। हम बहुत कहन कि हम नाई आए पाई बच्ची, हम नाई आए, जब तोरे लड़कन पड़कन का बियाह गवन हुई तब हम अइबे, लेकिन बहुत जबरदस्ती करती हैं अम्मा। ठीक है, तो हमें जाही के परी। तो एक काम करतू, भौजी से कहतू हमार पूरा जेवरिया ओरिया दई देतीन। अब तो दई दिए, जेवरिया दई दिए, हमें जाए के बाटे अपने ननद खिया। बच्ची जेवरिया, चलो ठीक है, अब हम पतोहा से कहित बाटे, खाना मांगन बाटे लेके अब आवत ही तो अब कहित है। हाँ, देवाई दीत है बच्ची, कौनो बात नहीं है। एक काम करो ना अम्मा, लथेरुआ से कह दियो ई कि ऊ जेवरिया लइके आओ, चला आवे हमरे हियाँ। तू फटा फटा पुरान पुरान झोरा में सल्लाह सल्लाह गन्हौरा झोरा रही, वही धइके दिहो अम्मा। हाँ, ठीक बाटे, नाई तो जनतिउ नाई, हमार गाँव नीक नाई बाटे। अबहीं 10 दिन भए हुए, एक जने 20,000 रुपया निकाल के लेके आवत रहे, उनके छोड़ लिहिन सब लोग। ठीक, तो ऐसे फटा पुरान झोरा में दिहो अम्मा। ठीक है बच्ची, ठीक है। हले अम्मा, खाना खाई लियो। अलाओ बच्चा, दो रोटी खाई लियो। झगरू के होत बाटे बढारा, चली जाई बढारा महिया। झगरू दुलहिन बेचारा तब से पाँच दफा आई, दीदी आयो, दीदी आयो, चली जाई। बेचारी कुछ नाई जानत वानत ही तो बताहू देई। हाँ अम्मा, ठीक बाटे, लियो खाना खाई लो, तो वही लगे जाओ। लो तोहर बार बार बांध दिए, सेनुर बिंदी दे दिए। बच्चा, एक ठो बात तुमसे कहबे रहन। हाँ अम्मा, कहा, कहा, कौन बात कहबे रहू? बात ऐसा रहा ना बच्चा कि तोहरे बियाह में तो बड़ी परेशानी रही, बड़ी समस्या रही, तो जौन गहना हम तुम्हें दिहन नहाई, वो छोटकी बिटिया बखोर रानीपुर वाली कहिया, तो ऐसा नहीं कि अब बियाह वहा होई गए बाटे, तो अब उन्हें गहनवा वापस कर दियो। और धीरे धीरे गन्ना पताई बेच के, भैंस वैंस बेच के, दूध वूध बेच के हियाँ धीरे धीरे हम ही तुम्हें गहनवा दिया बनवाए। का हुआ अम्मा, उ गहनवा? अरे दादा, वो हमरे बियाहे में पूजा पाजा गहना हुआ, अब गहना कैसे वापस कर दी अम्मा? तोहरे कहतो नाई लाज लाग। अब वो गहना वहना हम नाई देब, वो गहना हमरे लगे हइयो नाई बाटे, वो अम्मा के लगा धरा बाटे, वहाँ अम्मा हियाँ। ये बताओ, हमार अम्मा जानी पइहैं तो काव कहिहैं भला? तुम्हें सोचे के चाही खुदे अम्मा। ई बताओ, सीकड़, अंगूठी, घड़ी, बाजा और मोटरसाइकिल और 21,000 तिलक कुल लिहो रहा, तब नहीं जाने के चाही? अम्मा, उ गहना वहना हम नहीं देवे पाइब। अरे बच्चा, ई कवन बात कहत बाटी? जब हम तुमसे बताई तो बच्चा परेशानी रहा, उ छोटकी बिटिया गहना हुए, तो ओका वापस कर दियो, मुझसे वादा कई के लिहन नहा, उ बेचारी दिहे रही। जाने ओकरे घर वाले नहीं जान पाए हैं भाई, और जान पाए तो ओकर घर से निकारी हो जाई बच्चा। ओका गहना देख परी, ओका वापस कर दियो। हम तुमसे कही तो वादा करी थे कि हम गन्ना पताई बेच के यहाँ कुल तुम्हें बेच के यहाँ हम ये 6 महीना साल भरे के अंदर गहना बनवाई दियो, वो से दुई गुना बनवाई दियो, तो ओका दे दियो बच्चा। अम्मा बताएन तो उ गहना हमरे लगा नाई बाटे, उ अम्मा हियाँ धरा बाटे पूरा गहना। अब हम गहना लेके हर बार चलित बाटे। अब वैसे हमरे अम्मा जान पइहैं दिए हुए हैं नाई अम्मा गहना। अब हम नाई दियब गहना, हाँ, जौन दाई हमरे उपहार चढ़ी गए, तवन चढ़ी गए बेदी पइहैं। अब उ गहना हम दियब? अम्मा, अगर चाहे रिस रहो, चाहे खुश रहो, हम उ गहना नाई दियब। अरे हमार बच्चा, ई तू कवन बात कहत बाटिउ? वही गहनवा करके हमरे बिटिया के निकारी हो जाई घरा से हियाँ, जानियो। पहुनवा नाई जानत बाटे। बच्चा का गहनवा दे के हमरे बिटिया घरा बसी जाए, हमरे बिटिया घरा उजारो ना। अम्मा, हम उजारित बाटे कि तू खुदे उजारी बाटे? नाई तोरे पहुँचान रहा, वही लागे जौन तोरे रहा तौन देख चाही। अब एक दाई तू हमें दई के तो फिर हमसे गहना लिया, हम गहना वहना नाई दे पाइब अम्मा, हम बताई दिहन, चाहे हमें ओहू से चार गुना गहना बनवाई दियो, लेकिन हम गहना नाई दियब। जो एक दाई चढ़ी के बेदी तौन चढ़ी के बेदी पइहैं, अब हम गहना नाई देब अम्मा, चाहे तू रिस रहो, चाहे तू खुश रहो। लइ जाओ बच्चा खाना वाना, हम तो खाई भयन, खाई भयन, हमार पेट भर गया, हमरे बच्चा घर उजर जाई, कहाँ से हम गहना दिया बनवाई कहिया? हाँ बच्चा बोलो। अम्मा भेजवाओ गहना, जल्दी भेजवाओ ना, काहे से दोपहर में तैयार होइके जाए के बाटे। और जाई तो सोचित बाटे गहना ऐसे लिहे जाई, काहे से हमें केहू विश्वास नाई हमारी अम्मा। जल्दी करो अम्मा, काहे से सब तैयार होती हैं हमार जेठान वठान। अरे हमार बच्चा, हम का बताई, हम का बताई, तू गहना देख नाई कहती बाटे, कहती हम नाई देब गहना। चाहे रोवा चाहे गावा। अरे अम्मा, अम्मा सुनत हो तू काव कहत बाटे हो? समझत हो तू काव कहत बाटे हो अम्मा? अरे अम्मा, हमार घर से निकारी होइ जाई, एक मिनट हमें रहे नाई दे घर में, तोरे बिटिया के जिंदगी बर्बाद होइ जाई अम्मा, उजर जाई तोरे बिटिया घर, आई कहना होई करती हमारे अम्मा। अम्मा चाहे जैसे गहनवा दियो अम्मा, भेजवाओ, भेजवाओ तो जान ना पावे हमारी अम्मा। अब बच्चा हम का करी, हमरा उ समझ में नाई आवत बाटे, हम करी तो का करी? हमारी अम्मा जवन मने कहे तवन करो, लेकिन हमार गहनवा देवाई दियो, हमार गहनवा देवाई दियो अम्मा, हमारी इज्जतिया बची जाए, हमार चेहरा बची जाए अम्मा। जान पाई है ये तो मार डरी है अम्मा, खोद के मुँह दे है अम्मा जिंदा है। बच्चा तू चिंता ना करो, हम गन्ना पताई बोए ही बेचब, भैंस वैंस बेचब, दूध वूध बेचब, एक एक के तोहर गहना हम बनवाई देब साल भर के अंदर। अरे अम्मा, बतिया गहना वाला नाही है, बतिया ई बाटे कि हमरे घर में मनवे जान जाइए तो हमारे घर में राखुत नाही रही, मार मार के डंका बजाए दे है अम्मा। अम्मा वह गहनवा देवाओ चाहे जैसे, अपने बिटिया घर बचाइबे हो हमारे अम्मा, तो गहनवा हमें दे दियो। बच्चा हम काव कह सकित बाटे, माफ कियो हमार बिटिया, रखी थे फोन। अम्मा, अम्मा हमार बतिया सुनो, अम्मा। अरे मोरी मैया, अब हम का करी, का करी भगवान, का करी? हमरे के लिए हम कुछ नहीं आवत बाटे, का करी? हमरा इतना पहुँचानो नहीं है कि हम गहना बनवाए के दे देई। बहुत मस्त फरा बना है, एकदम महर महर महकत बाटे। एमा मस्त जीरा उरा, काली मिर्च उर्च पीस के डारे है और बहुत बढ़िया बना है। जौना दिन हमरे घरे फरा बन जात ना, उ दिन हम दिन भर ढोए ढोए फरा खाई थे। लाओ तनी अपने अम्मा से हम बतुआई लेई तो। हेलो, हाँ बेटवा, बोलो। अरे अम्मा, फोनवा हाथ में ले रही का? जैसे लगाएन घंटी और नाई टप्प से ती उठाई लिहू। हाँ रे बिटिया, ये है दिव्या दीप स्वामी का कार्टून देखत रहन, तैसे तहर स्क्रीनिया पर छापा न हुआ तो हम पट्ट सते उठाए में हन। अरे हाँ अम्मा, बहुत बढ़िया बढ़िया कार्टून बनावत हैं बहिनी, बहुत मस्त मस्त। हाँ, बहुत सारा दिना देखी था। हमरे एक जने फोन करी है तो कही है कि तू 10 मिनट हमसे बात नहीं करती, वह दिव्या सोनी कार्टून, वह दिव्या दीप सोनी कार्टून कितना देखा थे, हम कैसे रखो, हम बाद में बतवाई ले, पहले हम कार्टून देख ले दियो। हाँ बाकी बहुत बढ़िया बढ़िया कार्टून बनावत हैं, बिल्कुल ऐसा लागत है कि हमारे घर ही के बात हुए कोई बनावत हैं। अरे अम्मा, सबका लागत है कि हमरे घर ही बात बनावत हैं, लेकिन वो जैसन सबके घरे हुआ है ना, देखत सुनत ही बहिनी जी तो अपन बनावत हैं वैसा है। और बिटिया, अम्मा बनाए खाए के बहिन आई। अम्मा बनाएन बनाएन खाना, बूढ़ा के पकड़े है सुनो फैलिया, तब उनके खांसी वांसी आवत है तो खाली रोटी सब्जी खाती बाटी, तो रोटी सब्जी बनाएन, आ उतना केहू रहबो नाई करे। बड़की नंदी का लड़का रे पढ़त वढ़त रहे तो अम्मा इतना झगड़ा की है, एक दिन इतना झगड़ा की है ना कि का कही, समय से खाना पानी नाई देत रहन। बड़की नंद ली आई, ले गई अपने लड़का कहिया, तो बड़की जेठान बांट वांट के अंते बाटी, वह एक्टम नाई है, तो बूढ़ा है हम बाटी, बूढ़ा मन कहा था खात है, नाई मन कहा था अपन सारा दिन कहूँ शिव कुमार के होटले बैठा रहत है, कहूँ चाचा के होटले बैठा रहत है, कहूँ मामा के होटले बैठा रहत है, अपन सारा दिन हर बार होटल वही देखत है, तो वहीं अपन समोसा चाय चलत है मन के। तो 10 रोटी बनावे के रहत है, 10 रोटी बना ली थे अम्मा, तो दोनों टाइम खाई जात है। हाँ, चलो बढ़िया है हमार बिटिया, तो अपन खाए वाए कि नहीं खाए? अम्मा हम ये फरा बनाए रहे रतिया मैया ना, खीर बनाए रहन, सब्जी बनाए रहन, फरा बनाए रहन, तो खीरिया खत्म हो गया, फरा थोड़े बचा रहा, तो हम कहन लाओ चार ठो हम खाई ले, और सब्जी फरा ये खाई थे अम्मा। और बिटिया बूढ़ा उढ़ा का हाल चाल है? अरे अम्मा, बूढ़ा के बाती पे एक बात याद आवा, जौन हमरे बियाह हम चिजिया नहीं चढ़ाए रही ना अम्मा, उ चिजिया रहा छोटकी नंद कहिया। तो अब हमरे बूढ़ा आज हमसे का कहा थी कि उ चिजिया लाओ दई दियो, हम बच्ची के दई दे चिजिया, और गन्ना पताई बेचब, भैंस वैंस बेचब, दूध वूध बेची तो बाटे, तो तुम्हें खरती हम जेवर गहना बनवाए दे वहू से दुई गुना। तो हम कहेन अम्मा कि हम नहीं दे चिजिया, हम चीज दे नहीं सकी था, का करे चढ़ाया रहा चीज, और हमरे नैहरों से इतना मिला रहा तो वो का की हो भाई, लेक दाई तो मोबाइल है ढकिया यस। और देख दाई तोरे जरी जरा रहबे नहीं करा। तो अब चाहे जेकर तू चीज गहना दिए रहो, हम नहीं देबो, वापस नहीं करब। जौन चीज बेदी चढ़ी गई, चढ़ी गई। जानो हमरे सुहागे चीज हम वापस नहीं करब अब। हाँ, तो हम नहीं वापस करें। बहुत मांगी घिघियाती हैं। ठीक है, तो हम कहन हम नहीं देब, हम चीज धरे ही अपने अम्मा हियाँ। हमार अम्मा देबे नहीं करी है चीजिया। अरे मुँह फैलैया बहुत खराब है बच्ची, नागिन है नागिन। कब डंक मारे गयो, फुसलावत है अम्मा, हम फुसला भरे के नाई है, एक बात उनहु जान लिए। बस बिटिया बस, अपने बाटी पाटी के रहो, और पहुनवा से एक एक रुपया हिसाब लिहा किहू, नाई बुढ़िया जानत हो, तोहरे जीव का नरक कइ देई, पहुनवा के एक एक रुपया हिसाब लिहो। अरे अम्मा, मन से, वो हम जवन कही त तौनई करत है। चुप मारे अखिया मुने से बैठा रहत है, आवत है सझवा कहिया। सारा रुपया उनके अकाउंट से अपने अकाउंट में ट्रांसफर कइ लेत है हम। हाँ, घिघियात है तो 100-50 दियइत है, बाकी रुपया पे उन्हें नाई दियइत वही हम। हाँ। बस बिटिया बस, अपने बात पे अडिग रहो, बिल्कुल कबो जमाना में ना हाँ करू दिया के लिए। हाँ, नाई तो तू ऐसे खक्खे रह जाबो। जानियो, तेज गहना है, हाथे है, बिहान कहिया बेच बाच कहिया कुछ काम धंधा कर सकत बाटू। हाँ, ठीक बिटिया, अच्छा रखित बाटे ना, हम हो जाई है छगड़िया खोल के चराई लाई। अच्छा ठीक बाटे, रखो ना अम्मा। हम ये खाना ना खाई ली, ओकरे बाद जाई तनी भर 10 मिनट आराम कर ली, तब वही लागे ही कुछ उठी के तब काम वाम करी। बुढ़िया परी फुफुआती है अम्मा, कम से कम 1 घंटा से। ए बच्चा, तोरे गोड़े गिरी त हाथ जोड़ी त बच्चा, गहनवा दे दो ना, हमरे बिटिया के घर से निकारी होई जाई। जब हम एक बेरी कही हन कि हम नाई देब, तब नाई देब, जानू। हम एक दफा नाई, 50 दफा ये बात कही, हम नाई दे पाई, गहना नाई दे पाई, नाई दे पाई, नाई दे पाई, नाई दे पाई, नाई दे पाई। अब गहना हम नाई देब। हाँ, ये गहना कोनो दिए लिए वाली चीज नाई हो कि दिए लिए वाली चीज हुए। अरे छोटका, दई दियो गहनवा, छोटकी बच्ची कही खरती घरा से निकारी होई जाई, वो कहाँ जइहैं बेचारउ? नाई जीजी, हम नाई देब गहना वहना, हम बताई देन कि हम नाई देब, तो हमरे पीछे पड़म ना केहू जने, हाँ नाई कर, हमें पता नाई काहे नीक नाई लागत बाटे। अरे हमार बच्चा, हम का करी ददई? लागत वही गहना वही करती, अम्मा आपन जियरा त्याग दिया के परी। अरे हमार बच्चा। जाओ छोटका, वही गहना खरती आखिर उनके जिंदगी बर्बाद होई जाई, कौनो फायदा है, दई नाई देती गहनवा। जीजी, एक दफा नाई, हम 1000 दफा कहित बाटे, 1000 दफा कहित बाटे, एक मनई जिंदगी नाई, वही खातिर 10 मनई जिंदगी बर्बाद होई जाए, और चाहे 1000 लहास गिर जाए, हम नाई देब, नाई देब, नाई देब। हाँ, हम गहना नाई देब। जाओ भाई, तोरे जैसन मेहरारू हम देखे नाई। ए जीजी, तोहरी इज्जत करित बाटे, एकर मतलब ई नाई कि तू हमरे मुड़े बैठे तांडव करो, जानी कि नाई? जेठान हो, जेठान की नाई, जहाँ तोहरी इज्जत करित बाटे। समझियो? बाटा भाई पड़ोसी बराबर बाटे हो तो तू अलगे रहो। तू हमरे बीच मैटर में दखलंदाजी नाई देत बाटे, जानी कि नाई? तू से जब सलाह करे, राय ले, तो तुम राय दियो। हमरे घर से चली जाओ। ए छोटका, बहुत नरिया ना, जानी कि नाई? तोरे एक ठो घर हमरे घर नाई बाटे। हमरहू घर बाटे, हमरहू जगह जमीन, लड़के बच्चे मर्द, हमरहू सब कुछ बाटे। जानियो, तोहरे आश्रित नाई है। हाँ, और खबरदार टेढ़ बोले भर ना। अरे दादा, ये हमरे बचवा के जिंदगी बर्बाद होई गए। हमार बचवा भागी आवत है कौनो बहनवा से यहाँ आने की अम्मा दे दियो जेवरिया। अरे हमार बच्चा, हम तुहई कौन मुँह देखाई? अरे हमार बापाई। अम्मा, ए अम्मा, अम्मा उठाओ, उठाओ अम्मा, ए अम्मा, अम्मा तुहई का होई गए? अरे हमारी अम्मा, अरे हमारी अम्मा, अरे हमारी अम्मा। चलो, एक जंजाल से तो छुट्टी मिला। चली गई बूढ़ा दादा चिदुअरी कहिया। दादा रे बपई जल्दी जल्दी खाई लेई, नहीं तो जब तक लहसिया फूंकी ना जाई तब तक खानौ नहीं खाए के मिली। नम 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 नम। अरे हमारी अम्मा, अरे हमारी अम्मा। तै का रोवत है रे? तै का रोवत है? तोकरे वजह से तो बूढ़ा मरी है। ए, कायदे में रही, एक बात जान लियो। हाँ, बूढ़ा के सियन पालन हम रही, हमरे में खवावत हम रहन। अब हम इल्जाम लगाई दियब, ठीक है, कि हम नाई रहना, हमरे बुढ़िया के चेचवा पकड़ चाँप के मार डाली, जाना? और जमानत होई नहीं तहार, एक बात जान ले, सड़ जा कोई जेलिए में हियाँ। नहीं तो ना हमार बात के जान पावे, ना तहार बात के जान पावे। तू हमार बात छिपाई ले, हम तहार बात छिपाई ली। बूढ़ा मर के खत्म है ये खेला, जानो? हे भतरा काटी, ते बड़ी कलाकार है, बड़ी कलाकार है तै। अरे हमरे अम्मा, अरे हमारे अम्मा। अरे हमारा बूढ़ा, अरे हमारा बूढ़ा। अरे दादा, हम बेहोश हो गए। अरे जल्दी हो, जानियो, जब नाटक करे के तो नाटकवे करो ना। तू आपन मुंह बंद करे रहो, नहीं तो हमरो मुंह खुल जाई, एक बात जान लियो। और रोटी में आधा रुपया दिए के बाटे। हाँ। देखो, हमरे पास रुपया है नहीं, जाने कि ना, हमरे चार ठई खवैया है। बूढ़ा भैंस पाले रही, ओका बेचो, आधा हिस्सा हमरो वहाँ बाटे, जानियो, भैंस बेच के रोटी करो। भैया, अम्मा हमरे सबका छोड़ के चली गई भैया, छोड़ के चली गई अम्मा। अरे हमारा भौजी। अरे हमार भौजी, अम्मा हमरे सबका छोड़ी के चली गई रे भौजी। अरे हमार अम्मा। ना रो ए बच्ची, ना रो। केहू के अम्मा जिंदगी भर नाई बैठी रहती बच्ची, केहू के अम्मा नाई बैठी रहती। अम्मा का एक दिन छोड़ के जाए के रहा। ना रो हमार बच्ची, हमरे सब तो हई, हमरे सब हई बच्ची। अरे हमार भौजी, अम्मा रहिया देखत रही। अरे हमार भौजी, अब के रहिया देखी रे दादा? ए हमार बच्ची, अम्मा रहिया देखत रही, बतिया तो सही बात है। कौनो त्योहार परत रहा तो अम्मा जियरा के सबके अंटकी रहत रही महीना पहिलवे से हियाँ कि बिटियावा हियाँ त्योहरिया दे आओ, बिटियावा हियाँ त्योहरिया दे आओ, जबकि हम पूरा इंतजाम राखत रहन। जाने अम्मा के चिढ़ैबा कराई छोटकनू, लेकिन अम्मा सबके जियरा कटकी रहत रही, दौड़ दौड़ रस्तवा देखत रही, अबहीं हमार बच्ची नाई आई, अबहीं हमार बच्ची नाई आई। लेकिन का करबो बच्ची, केहू का अम्मा नाई बैठी रहती कि जिंदगी भर बैठी रहे। ना रो, हमरहू सब कोनो यहाँ रहे नाई आए बाटी, ऐसे सब्जी खाई के चला जावा जाई एक दिन। अरे हमार भौजी, अम्मा हमरे सब कैसा हरवा रही भौजी। अब कैसे हम बतुआवे रे भौजी? अपने जियरा कई बतिया हो भौजी, अम्मा से फोनवा कई के बतुआत रहे रे दादा। अरे हमार बच्ची न रो, अम्मा करती जियरा ना खो हमार बच्ची, जियरा खो देबो तबो नहीं अम्मा का पैबो अब, तबो नहीं पैबो हमार बच्ची। हमरा सब है तहार सहारा, तू चिंता ना करो हमार रनिया, तू ना रो हमार बच्ची। अरे भैया, ना रो भैया, ना रो, अब बहुत बड़ा दुख है। अरे हमार भैया, अरे हमार भैया, अम्मा चली गई हमरा सबका छोड़ी के भैया। ना रो बच्ची, ना रो, हमरे सब तो अइया हई, हमरे सब तो अइया हई बच्ची, आज अनाथ होई गवा गा हमरे सब। ए बच्ची, रानीपुर वाली बच्ची, ना रो बच्ची, ना रो, का करा जाई? अम्मा का जाए दिन लिखा रहा हमरे सबके साथ रहा, ते दिन रही। चलो ए बच्ची, घरे चलो, घरे चलो हमार बच्ची, घरे चलो। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, घरा जैसे जाते रहे न तैसे अम्मा दौड़त रही। ए बच्ची, रोत रोत तो गटई बैठी गए, रोत रोत तो गटैया बैठी गए बच्ची। अब न रो, अम्मा लौट के आवे वाली नहीं है अब, अब न रो बच्ची। एक दिना के रोए नहीं वराई, जब जब अम्मा का याद आई ना, तब तब रोवा जाई। कुछ दिन बाद। अरे हमार मैया, बहुत पिरात है पेटवा। अरे दादा, अरे दादा, ई कहाँ चली जाई? अरे मैया। का बा मम्मी, तू काहे रोवत हो मम्मी? अरे हमार बच्ची, हम काव बताई, पेटवा बहुत जोर पिरात है हमार बच्ची। मम्मी, तू गोबर पटक दियो, हम पाथी देबे। तू रह दियो, ना पाथो मम्मी, और चलो घरे। अरे हमार बच्ची, पटक देई थे, आज नाई पाथब, बिहान पाथब। रह दियो, तू नाई पाथी पइबो हमार बिटिया। तोहरे तो बस सबसे बड़ा टेंशनवा बाटे कि हमार कुछ हो जाई तो हमरे बच्चा के के देखी। अरे हमार बहिनी। चलो मम्मी घरे चलो, तू आराम करो, हम काम कर लेबे जौन घर के काम है। चलो बच्ची, चलो घरे चला जाए, संझा ले आई पाथ देबे। ठीक है मम्मी, चलो घरे, लेकिन रोओ ना मम्मी। दलिद्दरवा घर का बिटिया, भतार काटी क बिटिया, ठगिनिया क बिटिया, बेईमनिनिया क बिटिया, हमार कुल लूट के धइ लेस, कुल लूट के धइ लेस हमरे पतोहिया क गहना, पूरा लूट के धइ लेस। आइ गयो ठगिनिया क बिटिया, आइ गयो, आइ गयो। वह ठगिनिया दादा कुल ठग लिहिस, ठगिनिया ठग लिहिस, हमार लूट लिहिस कुल धना उ ठगिनिया। ठगिनिया मरि के बहुत नीक भई, ठगिनिया ठगि के लइके चली गए बेईमनवा क बिटिया। बताओ ले हाल, जाओ चीज लइके आओ, तब ये घर मा तोहार राखुत, नाहीं तो राखुत होई नाहीं। जानियो, मारि मारि के तोहार उ चर्बी पसाई लेई, चिंता ना करो फलनवा कहिया। फलनवा जवन मार मारी ना कि तू मरेन छुट्टी पइबो। नाहीं जाओ सन्ने से जेवर लइके आओ, जतना जेवर दइके आयो है तू। हाय रे दादा, हाय रे बपई, एक साल बीत गए, हम जानी ना पाएन रे मोरी मैया। अरे दादा, अइसन केउ करत है अपने बिटिया के साथे, जइसन ठगिनिया भतार काटी कीस है? भगवान ओका नरको में जगह ना देहे ठगिनिया के। अम्मा, चिजिया अइसन केउ नाहीं लइके गए कि हाँ, केउ लइके चला गए हुए। जानो, हमरे नैहरवा जाए के हम ले अइबे। सब बेटी अपने नैहरे धरे रहती, पतोह अपने नैहरे धरे रहती चीज। तो हमहू धरे ही वैसे। का भा रे अम्मा? का नाहीं भा भैया, एसे पूछो ये आपन जेवर का किहिस, का किहिस आपन जेवर? जाई लइके आवे जहाँ धरे हुए आपन जेवर। हम कुछ नाहीं जानित, हमें जेवर चाहिए हमार। का किहे रे जेवरिया, का किहे बताओ, का किहे जेवरिया? जेवरिया हम अपने अम्मा हियाँ धरे बाटी कुली है। तो जाओ जेवरिया उठाए के लइके आवो, जाने तब्बे तहार दवैया होई, नाहीं तो दवैया नाहीं होई। हमरे पास इतना पैसा नाहीं है कि हम चलब तोरे में पैसा लगाई, जानियो। ठीक है, जाइत बाटा, लेकिन हमें कुछ कहो ना। जेवरिया धरा है, जेवरिया जहाँ जाए के रहा तहाँ जेवरिया गए। हमें पता चला, जाने हमें सिखावे ना, ये कह दियो कि हमें सिखावत हैं, नाती सिखावे नानी का कि नानी जाबो गौने, जहाँ जेवरिया जाए के रहा तहाँ गए, ठगिनिया लइ गए, जाने बेच बाच के किनारे किहिस। ओकर भगवान करे सरग में पैठारी लागे। यहाँ तो मरबे की, जाबे की, चार के काने, अब वहू भगवान करे चली जाए। अच्छा अम्मा, चुपाई मारो, जब ये कहत हैं जेवरिया धरे ही तो जाए जेवरिया लेके आवे। और जो जेवरिया ना लेके आई ना, तो इन्हें जवन मार मारब, जवन मार मारब ना कि इन्हें मारी ढारब वही लागी। हाँ, इन्हों का जान रखी है। नहीं बाबू, हम धरे आई जेवरिया, हम जाई तो मांग के लेके आई थे। बैठो तो वही लागे बताइए जेवर का की बाटे। जहाँ इनके नैहरवा है, तहाँ फूलमतिया के ननदी बाटी, जानो? तो वह फूलमतिया के ननदिया फूलमतिया से बताइस, ठीक है? तो फूलमतिया आए रही अपने अम्मा के देखे, ओकरे अम्मा बहुत बीमारी है। तब वह हम गए ना, ऐसे हमहू देखे पहुँच गए। तब वह ऐसे चर्चा भा, तो वह बतावे लाग सारी बात। कहिस कि इनका जो छोटकी भौजाई के बियाह रहा, ठीक है, तब सारा जेवर ये बियाह में दे दिए रही। अब बियाह में दे दी, अक्का टुअक ना पूछी, ना जांची, ना हमसे, हम तो केहू होबे नहीं करी, हमसे पूछबे नहीं की। और हमसे नहीं पूछी तो तुमसे तो कम से कम एक टुअक पूछे के चाही कि नहीं पूछे के चाही? अब जेवर दे के बैठी हैं, इनके अम्मा मांगी जेवर देबे नहीं की, तो काहे दिए भाई? हम जब बियाह में चढ़ा तो काहे दिए जेवर? इन्हों दौड़ दौड़ जाती मांगे, फोन करत ही, देबे नहीं करती, कहती हम देबे नहीं करबे। हाँ, अइसन बात ही। अरे तेरी माँ का प्रणाम करूं। का बताइए तो मना कहा था उठाई गंड़ासा बाल दे, इन्हें 32 खंड करी बाल कहिया। हाँ, पहिले काहे नहीं बताई, नहीं तो अब इन्हें जवन मार मारी तही लथियर लथियर ना, कि इन्हें मारी ढारी, दवाई करावे तो बड़ी दूर की बात है। नहीं, नहीं, गई है, गई है, जाए दियो उन्हें। ना लइके आवे तब हम लेह कुचरी, लेह मुंगरी, इनका हम सेवा करी नीक कहिया। चिंता ना कराइए। बाप रे बाप, हियाँ बिटिया अपने नैहरे से ढोए, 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 ढोए ले ले आवत हियाँ, अपन घर पाट लियत हैं। और ये ससुरारी से ढोए, ढोए नैहर पाटत हैं, बड़ी कलाकार बाटी। और दलिदरा जौन रही, भिखमंगिनिया, दलालिनिया, ठीक है, उ नकटी मरी गई, चली गई खाती, लेकिन बिटिया के जेवर देवाइस नहीं। हाँ, तब आज हमहू आपन हाथ पाटे रही इनका तुरैया करे के लिए। ए भौजी, भौजी हो। का हुआ भाई? भौजी, हमार जेवरिया दई दियो, हमार जेवरिया दई दियो, नहीं तो हम जिंदा नहीं रहब हमार भौजी। हमरे घर वाले मार डरिहैं। कैसे जेवर तुम्हें हम दई दी, तहार लइका ठगी कई बैठी बाटी? अरे भौजी, अम्मा कहत रही ना, पूछ लो बड़की भौजी से, या तोहरे बियाह में कुल हमरा जेवरिया गए रहा भौजी। हमार भौजी दई दियो, नहीं हमार घर से निकारी होई जाई। अम्मा ठारी जा भौजी, दई दियो, दई दियो हमार भौजी, हमरे जिंदगी के सवाल है। हमार ऑपरेशनवा नहीं होई, हम मरी जाबे। अम्मा जाने तू जानो, हम नहीं जानी तो नहीं तो जानी कि नहीं। अब बिना मतलब के बात हमसे करी ना, चल जा हमरे द्वारा पर से। हाँ, जेवर गहना, जेवर गहना, जेवर गहना, बड़ी जेवर गहना, हम क्यों जेवर गहना नहीं लिए बाटी? हाँ, हमरे जब पास चढ़ा रहा तो ना अपन जेवर गहना धरे, हम नहीं देब, नहीं देब, नहीं देब, नहीं देब, नहीं देब, नहीं देब, कौनो कीमत पर नहीं देब, चाहे एक लहास नहीं 10 लहास वही करती उठी जाए तो। जाओ छोटका, जाओ, जाओ छोटका, मान लिहन तुहे तू कैसन बाटियो। अरे अम्मा वही खाती आहा कहा के तड़फ तड़फ के मरी गई जानू, लेकिन तू दिहू नहीं जेवरिया। और वही खरती देखत हो बच्ची का जिंदगी बर्बाद है, मारी जाती, गरियाई जाती, भगाई जाती घर से अपने। दुनिया के करम उनके हुअत बाटे। और उनके ऑपरेशन हुआ बे, दई दे जेवरिया बेच के होई जा उनका ऑपरेशनवा। भला तू मनई होत रह्यू कि एकदम राक्षसनी होत रह्यू, काव कहे तू डाइन होत रह्यू, नागिन होत रह्यू, भला बनई के। देखो कई जिंदगी लेती है तू। नाई के गवाह बाटे, के जिम्मेदार है कि हाँ ये जेवर दिए रही, केउ है? हाँ हम बाटी, हम गवाह बाटी, जाने हमरे सामाने क बात हुए। और हमरे जेवर नाई रहा, नाई तो हमरे जेवरिया दई जात, जाने। और रोना पिटना पड़ा है, यही जगह हुआ है। हे सूरजलाल बाबा, हे बरम बाबा, हम झूठ बोली तो हमार बहुत बेहतर गति किहो, जाने। और नाई जे भतार काटो बेईमानी दलाली मक्कारी करे, तो एकर ऐसन गति किहो, ऐसन गति किहो कि गति करे यस किहो। हाँ, यही जगह है, यही जमीन हुआ है। और यही बच्ची दिहे रही, और यही बैठ के अम्मा रोवती रही कि बियाह में का दे जाई, इज्जत चली जाई। जाने, हम झूठ नाई बोलब, हमरे एक औलाद भगवान दिहे बाटे। जाने, हम झूठ नाई बोलब, सही कही त, अपने औलाद क कसम खाए कही त कि हाँ बच्ची दिहे रही तू जेवर। हमरे बाती में और हमरे झगड़ा लड़ाई में कतई तू बीच में पड़ो ना, हम इज्जत उतार के एक बात जान लिहो। हम 50 दफा कहें कि तुहार जरूरत नहीं है हमरे यहाँ, तुहार जरूरत नहीं है। क्या कोनो बात है तो तू काहे बीच में कूद पड़त हो? तू क्या हुआ, हमरे समझ में नहीं आवत है। तू हमार माई हो, हमार सास उतरी आई हो। ए छोटका, इज्जत करी तो है, बस इतने में जान लियो। इज्जतिया तू उतारे जानत हो ना, तो इज्जतिया हमहू उतारे जानित बाटे। हमहू तुमसे कम नाई ही एक्कौ जवा, जानियो। अपने मर्द कमाई खाई तो अपने लड़िकन हई, अपने हिस्सा बखरम बाटी। तुमसे तनिको कम और तनिको पट्ट हमरे नाई है, जानियो। एक बात बोलबो, चार बात पइबो। हम जब तक माई बोली तबलिक नाई बोलित बाटे। जाने कहूँ थुकायल बेईमानी दलाली मक्कारी कई के, तोर मर्द कमात है, कई ले ले आवती। दलितरिनिया बेईमानी कई के धइल है, बूढ़ा यही खरती मरी गई तड़प तड़प कहिया। लेकिन दलितरिनिया त गहना नाई दिहे। जाने बूढ़ा कैसे बच्ची परनवा नाई निकरा, छटपटाए छटपटाए परनवा निकरा, हार्ट अटैक I गए रहा। ई भतार काटी कहिस कि हम नाई देब जेवर। जाने बूढ़ा के गिरी खला उतान, फिर वही लागे हुआ सही नाई आए वनके। हमरे दुआरे पर से भागो, हमरे दुआरे पर से जाओ, जाओ, हटो, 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 यहाँ से हटो, जाओ अपनी जगह में पर पर आओ, बरबराओ, जानो, हमरे जमीन में से हटो, हमें कौनो भतार काटिन का जरूरत नहीं है। दूर, थू, तोकरे जगह जमीन, तोकरे मुंह पर थू, जाने, हमरहू जगह जमीन, घर दुआर, पक्का मकान बना है, जाने, टुकरहिनिया, दलिदरिनिया, कहूँ बैठी रहे कंगालिन, महतारी ऐसन बाटे, गल्ली गल्ली छगड़ी चरावत फिरत बाटे, चली है इज्जतदार बने, ना कि इनके एक भी तक जामी आए बाटे, भतार काटो कहिया। हम बोल देन कि हमरे बीच में तू ना बोलो, हमरे झगड़ा लड़ाई बीच में तू ना बोला, तुम्हें बुलावे नहीं आए ना, जानियो, चली जाओ हमरे दुआरे पर से। चलो हे बच्ची, चलो, आ चलो हमरे यहाँ चलो, चलो भतार काटी यहाँ कलूटी यहाँ आए बाटी तू, दलिदरिनिया जौन नोच नोच सबका खाइस, नैहर में कुल देखे रही है, कुला के यहाँ अपन आइस, मारिस घर दुआर छिन्न भिन्न कई दिस, नागिन सबका डस लियस, सलियो भीतर ना बीता, बूढ़ऊ मरी गए, बूढ़ऊ मरी गए। और फिर देखो एक जने के टीबी टाड़ा पकड़न बाटे, का घर में सुख से केउ सोवा है, का सुख से केउ सोई, जब से ई नगिनिया आए, डाइनिया आए, कलूटी आए। अरे भौजी, हम का करी? अरे हमारे अम्मा, हम कवन मुँह देखइबे अपने घर? आज का नाच दिया लइके आई। अरे हमारा अम्मा। का करी हमार बच्ची, हमरहू तो नाई है कि हम दई दिया, का करी हमार रनिया, हम कुछ नाई कह सकित है। वही बर्रा, हम चलेन अपने घर में, केउ भतार काटो को हम बात नहीं सुनब। अब तो हम मरेन छुट्टी है हमार भौजी, अब हम नाई जीबे, अब हम नाई जीबे भौजी। एक तो हमार हान टेंशन पकड़ लिहिस है, और एक तो हमार बीमारी, अब हम नाई बचब हमार भौजी। लेकिन हमार भौजी, हमरे बिटिया के ख्याल किहो, ख्याल किहो हमार भौजी। अच्छा बच्ची, चलो, चलो घरे चलो, घरे चलो, पानी वानी पी लियो, कुछ खाए पी लियो हमार बच्ची, परेशान ना रहो, का करबो? जायो कुछ बोले वोले ना, जौन बोली है तौन चुपाई मार के सुन लियो, का करबो हमार बच्ची, हमहू वह लायक नाई है कि तोहार कुछ मदद कर सकी। हमार भौजी, तोहार नंदोई जौन मेर कहे कि का बताई, उठाई के गड़सवा बांध दे है। ओ बालक बतिया छोड़ दे, वही गहनवा बेच के हमार ऑपरेशनवा हुआ। हम जान लियो कि पल पल पीकित है, तड़फित है। का करी, हम बचब नाई हमार भौजी, हमरे बिटिया के ख्याल किहो। देखो, अबहीं गई है, अबहीं आई नाई है। पता नाई कान का करती बाटी नैहरवा जाई कहिया। आई गए सुलासा, आई गए। धर फूका ना, आई गई। का भाई लेके आई चीजिया? और जब ऊ कहे रहा कि जब तक चीज नाहीं ना लिहो तब तक घरे आयो नाहीं, तू कैसे दिखाई पड़ गयू? कौने मुँहे दिखाई पड़ गयू? अम्मा, हमसे गलती होइ गई, माफ कर दियो अम्मा। अरे अम्मा, अरे अम्मा हो। भतार काटो के बिटिया, आई हमसे भगल पसारे, हम एनका भगल देखब। हमें चीज चाहिए, हम कुछ नाहीं जानित, या तो चीज चाहिए या तो तहार जीव चाहिए हमें। अब हम कहाँ जाई? हमरे दुनिया में के है? हमरे केहू नाहीं बाटे। ना हम नैहर वाली रह गए, ना ससुराल वाली, केहू हमार मदद करे वाला नाहीं है। हम कहाँ चली जाई? दुनिया में चली जाओ, फांसी लगा लियो, जहर खा लियो, आत्महत्या कर लियो, दुनिया में चली जाओ। दुनिया तोरे लिए नाहीं है, जाओ, चली जाओ। पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया रे, अरे हमार बच्चा, अरे हमार बच्चा, अरे हमार बच्चा के का होइगा दादा ये? का होई गे अम्मा? का होई गे छोटका कहिया? अरे हमार बहिनी, पता नाही कानी का होई गई रे दादाई। हमार बच्चा एक्कै दाईं गिरे उठबै नाही के। अरे हमार बहिनी। ए काकी, का करबो? अब तोहार बच्चा नाहीं है, तोहरे बच्चा के जहाँ जाए के रहा गई, न रो काकी। अरे हमार बहिनी, अरे हमार बहिनी रे दादा। काकी, न उठवाई के यहीं खटिया पे लेटवावो। का करबो काकी, दुनिया का रीत है, केउ आज जाई, केउ बिहान जाई, केउ यहाँ रहे नाहीं यहाँ काकी। लेटवाओ काकी, लेटवाओ, देहिया बहुत वजन होइ गया, लेटवाओ। और इनके नैहरे वैहरे सनेस दे दियो, सब हम देख लिए। बहिनी, हमरे भैया के लगा फोनवा कइ दियो, हमार भैया चला आवे। ठीक है काकी, मोबाइलिया हम घरा धरे ही, तोहर रोइबो सुनन भागी चली आएन। जाई तो काकी करी थे, रो ना काकी, का करबो, इतना दुख है झेलत ही रही बेचारो, बीमार रही आज साल भर से। अरे हमार बहिनी, हमें नाहीं पता रहा। हमरे सबका ऐसे छोड़ी के चली जाबो बहिनी। का भई अम्मा? ई का होई गई अम्मा? अम्मा, ई का होई गई? अरे हमार भैया, आज हमरे सबका छोड़ी के चली गई रे दादा। अरे हमार बहिनी, अरे हमार बहिनी। पापा, मम्मी काहे सोवत बाटी? अरे ये हमार बहिनी, हमें नहीं पता रहा। अरे हमार बहिनी, हमरे का छोड़ी के चली जाबा। अरे ये हमार बहिनी। अरे हमार बच्चा, अरे हमार बच्चा, हमरे सबका एक लोटा पनिया के दियई हो बच्चा। ए भाभी, भाभी रोओ ना भाभी, का करबो, का करबो, हमरे सबके नाई रही तो छोड़ के चली गई, हमरे सबका होती तो छोड़ के जाती ना। ई नान भरे के मुँहा देखो हमरे बचवा के, हमार बचवा आज ऐसे बिना महतारी का होई गई। अरे हमार भौजी। अरे भैया, का करबो, अबहीं कवन उमरिया बीता रहा। अबहीं तौ कुलिहैयो पारा रहा, अपने हथवा पौआ पूजे ना। ए भैया लथियरू, ये काम करो ना कि अब बैठाए सबका रोवाओ ना, अब इनका इंतजाम करो, ले चलो घाटे पहिया। जानो का करबो, जौन किस्मत में रहा तौन आपन भय। अरे काका, का करी, हमार हिम्मतिया नाई पुरवत है काका। सब लोग लकड़िया वकड़िया काटत इन बगियवा महिया। अरे हमार काका, हमार जिंदगिया तो कुल लंग से चौपट होई गए। ए भैया, का करबो, ई शरीर ना यहाँ रहे ना आए बच्चा। एक ना एक दिन सबका जाए के, चाहे केउ आगे जाए, चाहे केउ पीछे जाए। और ई बूढ़ जवान लड़िका केहू के देखत नाई। अरे हमार भैया, हमें नाही पता रहा कि हमार बचवा हमें छोड़ी के चली जइहैं। अरे हमार भैया। ए भौजी, का करबो, पता तो केहू के नाई रहत बाटे। ठीक है, केहू के पता नाई है कि कब के आई, कब के जाई। का हम बताई, बहुत गलत भय, बहुत गलत भय। छोटकी कहिया चीज दे देक चाही, वह चीज देखो केकर केकर जीव लियत बाटे। हमरे समाने बूढ़ा छटपटाई के मरि गई, कहि नाई पायन। बच्ची वही चीज खरती आपन प्राण त्यागी दी। कैसे कही हम, कैसे कही हे भगवान, कैसे कही हम, हम कहियो नाई पाइत है। आज बच्ची नाई बाटे, बिहान का बिटिया के के होई, के होई वही बिटिया कहिया। जाओ छोटका, तोहार नरका में पैठारी नाई लागी, जवन करम तू किहू बाटे। नासमझ बिटिया देखो कैसन टुकुर टुकुर ताकत है। वका पता नाई है कि हमरे ऊपर पहाड़ टूट गए, महतारी का साया हट गए ऊपर से। वका पता नाई है, अनजानी है बिटिया, ताकत है खुश केतना ही, लेकिन वन्हें नाई पता हमरे बचवा कहिया कि आगे का होई। ए भौजी, अब छोड़ो, छोड़ो, लइका चला जाए। अरे हमार भैया, अरे हमार भैया, नहीं छोड़ा हमारे दादा, अरे हमार भैया। ए भैया लथियरू, लथियरू ताको ना भैया, जब तक ये रहिहैं ना तब तक सब ऐसे रुआवा करिहैं। एक काम करो भैया, अब लइके चलो, अब लइके चलो, नहीं जब तक रहिहैं तब तक रोइहैं। अरे हमार बहिनी, आज बहिनी वराई गई रे दादा। अरे हमार बहिनी। ए दुलहिन, रो ना दुलहिन, हम समझ सकी तो तोरे सबके पीरा, लेकिन का कह सका जाता, भगवान के आगे सबका हार मान लिया पड़त है बच्चा। रो ना दुलहिन, रो ना। अरे हमार बाबा, हमारे बच्चे जैसे ही कौनो कमवा परत रहा, तैसे जाई के पहुँचत रही। ए बच्चा, का करबो, जब तहार बच्ची रही तब जाती रही, अब तहार बच्ची नाई हुआ। भाई, हम तो यह कहबे कि जौन भय तौन भगवान के लिखनी रहा, लेकिन अब उ नान भरे के बिटिया के मुँह ताको, नान भरे के बिटिया के मुँह ताको, आपे सब एक सहारा हो। अरे हमार बच्चा, हमरे सब कैसे रहा जाई? अरे हमार बच्चा, अरे हमार रनिया, हमार घर तो फूके उठा। अरे हमार मैया, हमरे बच्चा का जिंदगिया बर्बाद होई गई रे दादा। ए अम्मा, अम्मा, ना रो अम्मा, का करबो? जौन लिखनी रहा तौन तो भवा है, ना रो अम्मा। भैया लथियरू, हम तो कही था जल्दी लइके चलो भाई, ना ये सब देखा तो जब से ही तब से रोते बाटिन, और परेशान ना करो बच्चा, लइके चलो। हम जब कही था जौन लिखनी रहा तौन भाई, भगवान के लिखा केउ मेट नाई पावत बच्चा। हम ही तू यहाँ खड़ा ही कहो आज है, 1 घंटा बाद ना रही। भगवान जेका चाहिए तेक रखिहैं, जेका नाई चाहिए तेका नाई रखिहैं। अब ई विपत ना बच्चा, एक मनई फोत मर जाए मनई, पूरा संसारिक विपत है ई, ठीक है, और सबके ऊपर ही आवत है। तो थोड़ा धीरज धरो बच्चा, तसल्ली राखो।